किसी को देखने की फुर्सत नहीं है। आवा, आवा, पट्टी सवारी, पट्टी सवारी, नवा रिक्शा बनवाए यही पट्टी में। आओ भैया, बैठ जा, आवा, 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 आवा भैया। आवा भैया, आवा, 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 हमरे रिक्शा बैठ जा। आओ हे भैया, बैठ जा। ए, अरे भैया, अरे खाली आए भैया, हमारी रिक्शा के सवारी बहुत पुरान है। आओ भैया, केहू आवा। आवा बहन जी, आवा, आवा, तोहर स्वागत है, आओ बैठ जा। हम ना बैठे, हम ना बैठे, हम ना बैठे। आवा। ना बैठे। अरे भैया, केहू अउता हमरे ये रिक्शा बैठ जाता, हमरो जियरा धन्य होइ जाता है। आवा भैया, आवा, आवा भैया, आवा, आवा भैया, बैठ जा, बैठ जा, ए, आवा यार, ए, आवा यार, बैठ जाता है हमरे, आए का बताई कि बैठता ही नहीं। भैया, आवा, आवा, बैठ बा, आवा, आवा यार, अरे यार, ई साइकिल का हुआ है, हम निकल ले चलब हवाई जहाज की नाईं। चला यार, चला यार, बैठ ले। चला यार, ए, चलो भैया, चलते कहना यार। अरे भैया, ना बैठबा यार। अरे, कई जने तो बैठ जाता भैया, सबेरे सैयात ही। अरे भैया, बैठ जा राधे। भैया। आवा दादा, आवा, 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 बैठ ले। हम बैठे बैठे ना, हम अपने घरे पहुँच गए, हम जात ही। अरे बैठ ले दादा, का परेशान? हाँ? नहीं, हम जात ही। आवा बैठ ले यार, केहू देखाता ही ना, नहीं तो 3 घंटा से। आवा, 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 आवा। जल्दी चला, हमें देर होता है, जल्दी चला। 2 मिनट में चलते, 2 मिनट, 2 मिनट, दो चार सवारी और पाई जाए, बस चल पड़ी। चला को चला ना, हम जात ही। अरे यार, भैया बैठे यार, बैठे लिया चलब राजू, बैठे। तो जल्दी चला। बस चार सवारी और हो जाए, बस तुरंत ही चलबे ले जाए के। का राजू, का था चार सवारी, चार सवारी? कब का देखा था चार सवारी, एको सवारी आई नहीं। बस दू ठे और देखा रहे हैं, बस आवत हैं, बस भैया 2 मिनट, दो सवारी और पा जाए, बस तुरंत ही चलबे। अरे चलो तो चला, ना तो यहाँ बहुत सवारी मिल, हम जाते हैं। भैया बैठा यार, बैठे लिया चलब राजू, काहे परेशान, एक दो मनई मिल जाई, चलत ही, चलत ही, परेशान दिन भर। अरे भैया, आवा, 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 रिक्शा आई है भैया। ए भैया, आओ, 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 आओ भैया, आओ। ए, हम तोरे कबाड़ बा, रिक्शा पैसा ना जाए। अरे भैया, बहुत बड़े में 25 साल निकलवाए भैया। अरे, अरे भैया, बैठ लो यार। आवा यार, बैठो, हो जाए, हो जाए। 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट भैया, 2 मिनट में चलते ही। 2 मिनट तू यार, कब कहा था? जब तो का ना जाए के बाद, हाँ, अपन झोला और खसक ले। आदमी यार, ए राजू, ये सेठ भाई, हाँ राजू, यहाँ सबेरे से गला फाड़ा तही, बेफालतू आ गया था राजू, जब तोहका ना चले का रहा है, तब का इतनी देर से बैठे रहा है? तू ही तो चार, चार कहा था, चार मनई। हम सोचे रहे वही कल्लू नगर गाड़ी खड़ी कर रही। ये दो चार सवारी पा जाए, पेट की बात है, तो दो पैसे कमाई हो जाए। हम पैदल ही चला जाती, हम सोचे यहीं चला जाए, हाँ, कल्लू नगर खड़ी करे रही। तो ये सवारी लखत रहबे तो बहुत परेशान हो जा रही। हम हो, ऐसे सवारी का चक्कर। तो अब तो लागत है आज जाई न पाऊ, तब कमाई होए। सवारी मिलिन जाए। आज जाए मिलन, दो तीन ठे मिलबो कहन, और एक तो मोरे सैया जी, मोरे सैया जी, दिन में ना बोले कि रतिया में तू। अब एक मीठा पान खा ली ना आराम से, और सवारी आवे। अरे भैया, गलती हो गई भैया, गलती हो गई। गलती हो गई? गलती हो गई साहब, जान का ना झुके। अरे भैया, अरे भैया, गलती हो गई यार। अरे थूक देंगे, अरे। ये तो है ना, इतना ढेर के थूक दिया, गलती हो गई बे तोहरे। इतना मरा मनई ना दिखाता ही तब तो। ज्यादा बोलबा का? हाँ, ज्यादा बोलबा? ओ देखा सरवा, कितना कष्ट रहा है, इतना बढ़िया घर बनाए बा। और दहेजे में सिकड़ी सोने के ना ले पाएन। चल तहा ना सोने सिकड़िए मांग ले। हाँ, ठीक है बाबू, चला। समधी जी, जय राम। नमस्ते, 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 नमस्ते। बैठे, बैठे, बैठे। बैठे, बैठे, बैठे। बैठा समधी जी। अरे समधी जी, इतना दिन कहाँ रहा जौन दिखाना ना आई? घरा बहुत काम रही है, तबे ना आए पाए। हम कहे छुट्टी मिली आए, कहे चली घूम आए, ना आए तो देखा था धान उन काटे। और दामाद जी भले उले रहा? समधी जी प्रणाम, I love you. बैठे। बबुआ, पानी वानी लेके आउबा, ते कहा आई है ना दूर से पियासा होई, जल्दी लेके आवा। और समधिन जी, सब ठीक ठाक है? अरे जिगर जी, मिठइया कहाँ बा? नाश्तो में रखा के बा, जौन तोहरा पनिया देब। अरे, अरे, मिठाई, मिठाई हमको लाई ना यही। तो मिठइया ना लाई तो का लेबिन चूस लाई तोरे सबके खातिर? एकदम कंजूस है यहाँ का। का दामाद जी, मिठइया ना लेके आया? का बेटवा, तोका कह रहे मिठइया लाई ले, ले हा ना तू? तीन तो क्या दिन ला मिठइया? अरे समधी जी, अब रहाई दें, भुलाइ गए तो जाए दें। अगली बार अहीं प्रतापगढ़ के सिन्नी ले अहीं, 4-5 किलो। यार जी, बाबूजी, बाबूजी, ले सिन्नी। पानी पी लें दामाद जी। काम नहीं। अरे मिठइया में कौन कमी बा? हमें ऐरा गैरा नत्थू खैरा दामाद समझता है का? ये मिठाई मेरे को कुकुरों ना पूछते। अरे खाई ले दामाद जी, एमन का कमी बा बतावा? अरे बेटवा, एकर रसगुल्ला गुल्ला जिन समझा, ई रेवड़ी है रेवड़ी, एक दाईं खाबा ना, कहबा हाँ, खाई देखा एक दाईं। मिठाई खाबे? ला या मूसर खावा मिठाई। उठा बाबूजी, यहाँ घर में दमादे कोनो इज्जत नहीं ना है। चला। अरे का वो बैठे, कहाँ जा, कहाँ की है? अरे आ, बैठे। रुका रुका बेटवा, जब से ये मिठाई खा ली तब चलते हैं। ला, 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 खाई ले, खाई ले। ला, खाई ले। अरे, अरे, बैठे, बैठे, कहाँ भागा जाता? बैठे। ई गलत बात है, तो इतना दिन बाद दामाद आई है और ओका तू रेवड़ी खियावत है। बैठे भैया। हमार गुस्सा शांत न होए। का भवा दामाद जी, बैठे। हमार गुस्सा तब शांत होए, जब तू हमें सोने सिकड़ी लाके देता। माने रहा अभी तक देबे न क्या है? अरे दामाद जी, अबे देखता हम बियाहन कर्जन दुबई, अबे हुस ना उबर पाए। हमें चाही तो चाही, हमें तोहार मगरमच्छ के आंसू नाहीं देखे जाई। करा, अबे पैसे कौड़ी बहुत मंदा चलता है, पैसे कौड़ी बहुत टेंशन आए, एक दिन करा, कल उठे तो होए पैसे। अरे समधिन जी, तहार तो पूरा झारखंड देखा। अरे समधिन जी, तू तो दिनों दिन सेक्सी लागे लागी। बाबूजी, तू बीच में अपन टांग दिन अड़ावा करा करा। जौन माहौल गरम बना तो ओकर ठंडा कर देता। सॉरी बेटा, सॉरी। अरे फुलगेना के पापा, जौन तू सिकड़ी पहने है, वह दे दामाद जी के। कब्बा सिकड़ी सिकड़ी धरे। अच्छा, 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 चला ठीक है, रुका, दे देते हैं।